हो जैसे बर पीपल की छाया, वैसे सास ससुर की माया, माया जोड़नी पड़ेगी ससुराल में। जैसे बर पीपल की छाया, वैसे सास ससुर की माया, माया जोड़नी पड़ेगी ससुराल में। हो माया जोड़नी पड़ेगी ससुराल में। हो जैसे कुएं का पानी ठंडा, वैसे सासू जी का डंडा, डंडा झेलना पड़ेगा ससुराल में। हो डंडा झेलना पड़ेगा ससुराल में। हो जैसे बर पीपल की छाया, वैसे सासू जी की माया, माया झेलनी पड़ेगी ससुराल में। हो माया झेलनी पड़ेगी ससुराल में। हो जैसे साड़ी का बॉर्डर, वैसे जेठनी जी का आर्डर। जैसे साड़ी का बॉर्डर, वैसे जेठनी जी का आर्डर, आर्डर झेलना पड़ेगा ससुराल में। हो आर्डर झेलना पड़ेगा ससुराल में। हो जैसे बर पीपल की छाया, वैसे सासू जी की माया, माया झेलनी पड़ेगी ससुराल में। माया झेलनी पड़ेगी ससुराल में। हो जैसे चाबी का गुच्छा, वैसे देवर जी का गुस्सा, गुस्सा झेलना पड़ेगा ससुराल में। गुस्सा झेलना पड़ेगा ससुराल में। हो जैसे बर पीपल की छाया, वैसे सासू जी की माया, माया झेलनी पड़ेगी ससुराल में। हो गुस्सा झेलना पड़ेगा ससुराल में। हो जैसे सावन के तेवर, वैसे ननद जी के तेवर, तेवर झेलना पड़ेगा ससुराल में। तेवर झेलना पड़ेगा ससुराल में। हो जैसे बर पीपल की छाया, वैसे सास ससुर की माया, माया जोड़नी पड़ेगी ससुराल में। माया जोड़नी पड़ेगी ससुराल में। हो माया जोड़नी पड़ेगी ससुराल में। अरे ललका जिज्जी, है गनवा गउबू कि चनवा उखरबू? अरे दखिनहा, काहे ना उखारब चनवा? आखिर का करे आए है? हाँ बहिनी, चना उखारे आए तो का इहे बैठ के गौनई गाउब? अरे ए दखिनहा। हाँ, हाँ, कहा ललका जिज्जी, का बा? अरे सबसे पहिले हम होरहा उखारब, 4 बजे भोरहरिया मा। अरे 4 बजे भोरहरिया मा, ए बहिनी, 4 बजे भोरहरिया मा। कि बड़की जिज्जी अइहैं दुपहरिया मा, सबसे पहिले चना उखारब 4 बजे भोरहरिया मा। ए बहिनी, सबसे पहिले चना उखारब हम 4 बजे भोरहरिया मा। अरे ललका जिज्जी, जल्दी जल्दी उखाड़ लिया होरहवा, नाहीं तो कहूँ बड़की जिज्जी आए जइहैं तो 5 बजाए दइहैं। हाँ, हाँ, दखिनहा तो सही कहत है, हाली हाली चला उखाड़ लिया जाए ढेर कुल्ले। या बहिनी, ठंडी के मौसम बा, ये होरहा होरहा खाए में बढ़िया मजा आवत है। हाँ बहिनी, अपने अपने खेत में बचाए रहे, दूसरे कम्मा के बढ़िया चरा चरा खाए। अरे ललका जिज्जी, का कहती है? अरे ललका जिज्जी, दूसरे खेतवा में से जा चराए खाए ना, तब और ज्यादा मजा आवत है। ए भाई, तो हमहू कहती हो दखिनहा। तो ललका जिज्जी, हरदम की ना, अब की ना करियो, चला हाली हाली उखाड़ लिए जाए, लेके खसका जाए हियाँ से। हाँ ललका जिज्जी, हमें बड़की जिज्जी का हंगामा नीक ना लगती है, जान लियो। ललका जिज्जी, तू इहे जान लियो कि हम उनके जंजाल में पड़े ही नाहीं चाहित। देश भर का चाहिन करत हिन बड़की जिज्जी, यही के मारे हम उनके खेत में कब्बो आइत नाहीं हाली से। अरे दखिनहा, का तू डरात यहाँ? जब बड़की जिज्जी अइहैं तब ना। अब बड़की जिज्जी के आवे से पहिले अपने सबका होरहा होरहा उखाड़ के हियाँ से नौ दो ग्यारह होइ जाए के बाए। हाँ, यही बैठ के गौनई नाहीं गावे के बाए। जा ए ललका जिज्जी, अब तो देर लगाए यहाँ, बैठ के गौनई गावत यहाँ। हाली हाली उखाड़ लिया, चला भागा जाए हियाँ से। अच्छा, अच्छा, उखाड़ लिया दखिनहा, उखाड़ लिया, अब ना गाओ बस। हाँ, तू तब और बरी जात हो। अरे हम ना बरी जाए तो हो ललका जिज्जी, हमें तो बड़की जिज्जी के डरी बा, यही के मारा कहती है। अरे लगाइ देतू गइया हो, लगाइ देतू गइया हो, यही ठैया पेड़वा लगाइ देतू गइया हो। अरे ललका जिज्जी, अरे तो मोटका जिज्जी बोलत है, उन्हीं का वजिया लागत बाय। हाँ हो दखिनहा, हमहू का लागत बा बड़किन जिज्जी हुए, गौनई गावती आवती है। यही ठैया पेड़वा लगाइ देतू गइया हो। अरे ललका जिज्जी, अब का हुए? अरे दखिनहा, हम का बताई का हुए? इ तो गजब फंस गवा गा अपने सब। या ललका जिज्जी, हम तो कहत हई चला निखर लिया जाए अपने सब। यही पिछवा कहीं खसक लिया जाए, वही बड़की जिज्जी जाने ना पइहैं। या ई दखिनहा, अब कैसे निखर पाऊ? अब तो बड़की जिज्जी पहुँचे वाली हैं। जौनी कहीं जाबू बड़की जिज्जी वैसा जानी जइहैं। तब का करा जा हो ललका जिज्जी? आय, ये हमरे खेतवा में का लाल लाल देखात बाय? का जानी कौनो मेहरारू होय का, लाल लाल साड़ी पहिर के आए हैं, हमार चनवा उखारती हैं। हे बहिनी, लावा हाली जाई दौड़ के, नहीं तो हमार कुल हरहवा उखारी लिया मेहरारू है। अरे क्या हुआ हो? क्या हुआ हमारे हरहवा खेतवा मा? अरे ललका जिज्जी, आही रे मोरे दादा रे दादा, मैया रे मैया। अरे ललका जिज्जी, आही रे मोरे मैया, मने ललका दखिनहा हुए, हमार कुल हरहवा चरा चरा उखाड़ ले जाती हैं दोनों मिली। जा बहिनी, यस तो हम कभो सोचे नाहीं रहो कि ललकी दखिनही इतना चट्टिनी है। अरे खेतों में जिज्जी से मुलाकात हो गई, जिससे डरती थी वही बात हो गई। अरे जो नहीं होना था वही बात हो गई। हे देखा बहिनी, ई दसा देखा। मने हम खेतवा मांगे में इनके सबका देख लिहन, तब ना इनके सबका कौनो फरक पड़त बा। बैठी बैठी गौनई गावती हैं दोनों जनी। का हो, वहरिया का हुक्का इस मुँह बाय बाय लखती है दोनों जनी? एक दाईं यहू अरिया मुँह घुमाई लिया, हमहू का लख लिया एक दाईं। जाए ललका जिज्जी, अब का होए, अपने सब तो गजब फंस गवा गा। अरे दखिनहा जिज्जी, ये जान लिया कि होई गा हंगामा अब। कहो सुनात नाहीं ना का तोहरे दोनों जनी का? लागत बा हमहिन का आवे के परे का तोहरे सबके लागा? अब्बा उहे झटवा पकड़ पकड़ उखाड़त तो वही लागे लखत जाबू दोनों जनी। हे हे ललका, यहरिया लखा, यहरिया ऊपरा। करे दखिनही तो हमको ना सुनात बाय। रही जा बहिनी, ऐसा ना सुनाई पारे इनके दुई जनी के। अरे बड़की जिज्जी, और बड़की जिज्जी ठीक रही हो? हाँ हो दखिनहा, हम तो ठीक है रहे, अपन हाल चाल बतावा। हाँ, हाँ बड़की जिज्जी, हाँ एकदम ठीक है, ठीक है, एकदम बढ़िया है। और बतावा हो दखिनहा, हरहवा उखाड़ी लियो कि उखरुआ दी तोहरी ताई? ही रे हमारी मैया, का छपा दखिनही मुला, का जानी का हाल चाल ले लागे बड़की जिज्जी का। नहीं बड़की जिज्जी, नहीं, उखाड़ ले है, उखाड़ ले है। अच्छा, उखाड़ ले है वहाँ, हम तो कहीं उखरुआवे के पारे। तू हो ललका, तू उखाड़ ले हो कि अबहीं तोहरी ताई उखाड़े के बाय? ना उखाड़े हुआ तो बतावा, उखाड़ दे एक बोझ हरा। जा ए बड़की जिज्जी, तू जस कहती है, एक बोझ हरा का करबाय? ए तोहरे सबकी ताई एक बोझ हरा काम बाय? एक बोझ हरा हम तोहरे सबका तो जनाई न परे। अही रे हमारी मैया, गजब बेइज्जती करती है बड़की जिज्जी। अबहीं तो हम प्रेम से कहत हई तोहरे दोनों जनी से, जब आपन भलमनसी चाहियो दोनों जनी, जतना भो हरहा उखाड़े हा दोनों जनी, धई धई कल्ले में खसक लिया जा, जौनी वारी कहीं आए हा। ये समय हियाँ से निखरत जा कि केहू देख ना पावे। मारे यहाँ तोहरे सब एकदम आत्ती मचाए देहे यहाँ। तोहरे सबके मारा खेती में एक्को फसल नाहीं बचती ब्याय। जहाँ पहुँच जात हो मारे थी एकदम फसलिए नास कई दिया थी। या बहिनी देखा दी, हाँ, देखा दिया के सब बोलती हैं मटका। अपुआ तो दूध के धोई है, अपुआ ना जाते केहू खेते में। हाँ, जात है बड़की जिज्जी, जात है। हाँ, आवाज के बाद हमरे खेते में देखाए ना पारू दोनों जनी कही हो। और तू हरिया का लखती है दखिनहा? अरे कुछ ना, कुछ ना बड़की जिज्जी, कुछ ना। हाँ, आज के बाद हमरे खेते में देखाए ना पारू, आपन भलमनसी चाही तो। हाँ, हाँ, ना आओ, ना आओ बड़की जिज्जी, कहियो ना आओ बाबू। तोहरे सबका भरोसा करे लायक नाई ना। तो भैया बहिनी, आप लोग का हमार वीडियो कैसन लाग, कमेंट में लिख के जरूर बतावा जाए। हाँ बहिनी, अगर वीडियो नीक लाग होए तो वीडियो का लाइक किया जाए और शेयर करा जाए। और हाँ भैया बहिनी लोग, अगर आप लोग हमरे चैनल पर नया हुई है ना, तो चैनल को जरूर सब्सक्राइब कर लिया जाए बहिनी। और वीडियो का पूरा पूरा देखे के भैया बहिनी आप लोग का धन्यवाद। तो चला जाए बहिनी, अब मिला जाए एक नई वीडियो के साथ, तब तक के लिए टाटा, बाय बाय, टेक केयर।